का जाटा देखे तो घुस जियो, चले जियो सीधे। तुका लेखपाल बनाए के, जिसका घूसे तो नहीं बन के रहल, मैं 2.5 घंटा से ढूंढा था, कहूँ यार बनाओ, कहूँ यार बनाओ, तू तो नक्शा ही नहीं देख पाओ। बताओ, लेखपाल हन, अब हियाँ चली थे ना, कोई एलियन देखी, हमरे नक्शा में साला दई दिहिस, यहाँ से लेके हियाँ, ऐसे, यही तो लोकेशनवा हो, यहीं पे तो आवा है एलियन। यहीं पे उतरा है, ये बीच वाले में है, लेकिन कौन कोने के है ससुर नहीं के दिखाई नहीं, जैसे कहाँ घुसा पड़ा है। लगत यहीं पे है, यही नक्शा हो। ए लौंडवा, अरे हियाँ रे, नक्शा जानत हो? हाँ? एलियन देखे हो, यहाँ पर आवा है। एलियन, एलियन लागत है, तो इहिम घुसा है। इहिम घुसा है? हाँ। आओ चली देखी। हम नहीं जेबे, तुम ही जाओ। नहीं जी हो? कहूँ वहीं दिखाएगा। तो दिखाएगा तो का होगा? आओ चली देखी, पकड़ लिया जाए, पूँछ खींच लिया जाए, ओका कैद कर लिया जाए, तो तुम न जियो। हाँ, हाँ। हम इनका अंदर करी, इहो लगत है। जाओ। चलो ठीक है, ओका जाओ फिर। ये लेखपाल साहब। हाँ। ये नहीं, तुमरे यहाँ पे एरिया में एलियन उतरा है। ये एलियन का हो? अरे, एलियन होता है, शैतान, ये नक्शा होए। हाँ? नक्शा तो यहाँ ठीक है यार। यही सामने से उतरा है और केलवा में घुसा था, मुँह नोच जाता, गाँव में तो नोच जा रहा था। अभी तो आज एक पाली का लिखा था, हमरे नक्शा में आए तो एलियन, तो एलियन से खोज के लेखपाली करत रहो, लेखपाली का होता है? अरे, जो नापत है, रोड, रोड नापत है। अच्छा, यहाँ तो हुआ था, जो नापत है, इनका कहा थे लेखपाल? हाँ। चलो, देखने लिया जाए। इसका चेहरा का लगा, का खौरा उरा होगा, का नहीं तुम्हें? आयो रे माँ। रात में मेकअप लगा लिया ना, मेकअप। हाँ, एतवा ज्यादा तू ही मेकअप करे। फालतू बात ना बोले जो एको लफ्ज। लफ्ज का बोली था, अरे वो तो अपना मेकअप लगाए, मेरे अरे जो ढूंढा लेखपाल दे, लेखपाली के, लेखपाली करा, ये पक्का ही ना भरा। भाई नक्शा में हमका देख ले दो, ठीक है, पता लगे जमीन में घुस जा। हाल बन गए रहा, नक्शा जब नहीं पता है। अरे तो वही तो देखी था, जाटा देखे तो घुस जियो, चले जियो सीधे। तुका लेखपाल बनाए के, जिसका घूसे तो नहीं बन गए रहा, मैं 2.5 घंटा से ढूंढा था, कहूँ यार बनाओ, कहूँ यार बनाओ। Oh no! खुद में नक्शा ही नहीं देख पाओ। ढूंढा जी, ढूंढे से मिला था, कहूँ के आदमी आदमी हो जाए, एलियन हो। 6 घंटा से टाइम बर्बाद करे ना, मैं ढूंढा था ना, उनका ढूंढा था। अबे तो नहीं, ढूंढ खाली नक्शा खाली देखा, ऐसे उनका देखा तो कहाँ देख ले बताओ? अरे तो देखते तो ना, कौन मेल देखे बताओ? ये नक्शा बनाई दिए है। ये नक्शे में तो उतरा है। कोई तुमका लेखपाल बनाई नहीं था। अरे झगड़ा ना करो यार, तुम्हारे लेखपाल साहब जल्दी बनाओ। मैं तो चला ही करा है। हाँ। आँखी खोल के पा देखे हो। हाँ, हाँ, क्या है? हम एकदम सटाए के नहीं नक्शा निकाले ली तो कौन चीज है आखिर? हाँ, ठीक है, ठीक। यहाँ से ऐसे घूम के आया है। हाँ। अच्छा, तो ससुर नहीं के बिना बाप के तो ना पैदा होई गवा है, कहाँ से आई गवा है? हाँ। पता जाने कहाँ से आए थे, पाल का है। ठीक है, बाप अपना से साले पैदा होई गया, कहाँ ये पृथ्वी पे आई गए? अरे एक बार तो भागो यार। अबे तू हम, अबे बात को छोड़। अबे तू हमका छोड़े काहे जाते रे? अबे हाँ नहीं, अबे एक बार तो, हाँ नहीं, भाग, भाग। अरे निकल, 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 निकल। हाँ नहीं, हाँ नहीं, हाँ नहीं, हाँ नहीं, हाँ नहीं। अरे डर लागत हमरा। रुको, रुको यार। अरे नहीं, डर लागत, तुम जरा दूर रहो। कहाँ, कहाँ तुमने कहा, कहाँ, कहाँ? ऐसा है, हाँ। जल्दी से यहाँ निकल लो, हाँ। नहीं तो वहाँ छुआड़ा तक कसम नोच दे लिए, जाना तो कुछ ये वाले हमें नक्शा में खाली साला आए। अरे भाग, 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 भाग। और तो भाई एलियन के चक्कर में लेखपाली के तो एलियन का पता ही दिन जिम्मेदारी। पता भागो नहीं तो। लेखपाल साहब, इके मार ले। मार ले फिर। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?